बाबा, अइसन ताबीज बनावा, पड़उआ हमरे हरदम खड़ा रहे। अरे रुका रहा, रुका रहा, बस। तोहरई बेटवा हो महतारी, तोहरई बेटवा ना, तोहके भोगवा लगावत महतारी न। देख तू हे मैया, आयल बाए तोहरई भक्त तोहरे दुआरी, तोहरे भक्त महतारी तोहरे दुअरिया हो आयल बाटइन। देख तू हे बलकरिया, हे मोरी महतरिया। जय माता जी, जय माई, जय माता जी, जय माता जी। जय माई, हे माता जी, तोहार बच्चा तोहे पूछत बा महतारी, देखू महतारी, संझा बेर से, इतनी बेर से देखू महतारी, तू का कल्याण करा महतारी, तोहई सहारा बेसहारा बाऊ, तोहई नैया पार करा माई। हे माता, हे महतारी, जय जगदी जननी, जय महतारी, जय देखो माई, तू देखो। धर्म की जय हो माई, पाप की क्षय हो माई, देखो। बाबा, पालागी। हो। खुश रहा, खुश रहा हो। ओ, ठीक बा। कैसे बाबा चला है? बाबा, एक बहुत बड़ी समस्या आई है। कुछ समस्या के देखा, समाधान करा। का समस्या बा? अरे बाबा, हमरे पड़उआ खड़ा ही नहीं हो। का ना खड़ा होता है? बाबा, मुड़िया, भैंसिया। चला, यही बा, यहाँ खड़ा ना होत, बाबा के परेशान करे खाली। बाबा, समस्या रहा तबे आए हैं ना आपके लगवा। ई कौन समस्या है, खड़े ना होते? बाबा, वो भैंसिया देख के मुड़िए ना उठावा सरवा, 200-200 जौन मिले के रहा, उहउ ना मिले। अच्छा, अच्छा। हाँ बाबा, तनी बाबा अइसन ताबीज बनावा, पड़उआ हमरे हरदम खड़ा रहे। अरे रुका रहा, रुका रहा, बस, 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 बस। खती, अच्छा। चल। ई खोड़ैचा बगैचा हो, ठीक हो? अच्छा, अच्छा बाबा। कबो चरावे ले गए का भैंसवा अपन? हाँ बाबा। अच्छा, अच्छा। उहे बगैचा में कुछ करा धरा रहा? दो तीन ठे भैंसिन, भैंस फली रही। तब आए त कौनो बांध दे रहन की। हाँ। बांध दे रहन कौनो। अच्छा, अच्छा। जबान कटवाई, लागे 551 रुपये लागे। बाबा, कुछ त लइके आए ना है, देख ले, दे देबे आई। लइके ना है त ठीक हो, हम देख लेते तब दे दे है। तोरो दुइ ठे भैंसिया हो ना, लइके अइबे, फ्री खलवा देब, कौनो पैसा वैसा नहीं ले। चला अच्छा, देख, हम देख देते ही, ठीक हो जाए। चला ठीक। हाँ, जब गरमाए सरमाए त लइके आई। चला ठीक है ना? बाबा। चल, फिर वैसे। जय। जय देवी देवता की। देख, बड़वा का समस्या बाटे, हरदम लटकाए रहत है, हरदम। हाँ माता दी, हाँ, हाँ, अच्छा, अच्छा। ए भाई, पचपड़ुआ से आवा, खरबुजवा से आवा, नौपड़वा से आवा, हे माता दी, देखो बसकोटिया वाली और हरिया वाली देवी, जय देवी, जय देवी, जय देवी। ले जाए, ये बांध है। कहाँ बांधे बाबा? बांध है, वो पड़उआ के ठीक हो जाए। कहाँ बांधे बेटे? अरे, देखो, गटइया में बांध है, ठीक हो, खड़ा हो जाए। चला, ठीक है बाबा। करिया कपड़ा होए, वही में बांध है। करिया कपड़ा? घरा से बाबा करिया कपड़ा ना होए, अपने कोटिया में दे देते हैं छोटे। अरे राजू, ये खिए कोट बा ठाला पानी में, तहूँ ये कोटिये देखा है भाई। चल, अच्छा, जा दे बाबा, देखत रहे। तो अब हरदम खड़ा रहे ना? एकदम टाइट रहे सरवा, हरदम एको भैंस डाके नहीं, पुथा फ्री न जाए पाई। नहीं। जाए ठेही कुलिन डाके साथ। धंधा तेज चले ना? धंधा चाप चले बा, एकदम तू परेशान ना रह भाई, अब ये खाली बांधत बस। चलो ठीक है। हाँ, लेकिन टूटे उटे ही ना, ध्यान रहे के। चलो ठीक। हाँ। फिर बाबा छोड़ के फेंके हो कोई के? नहीं, नहीं, बांध दे ओके, जब वो सुखाई जाए, हाँ। तो हम बताई, फिर आए बुआ हमरे लगे, दूसर ताबीज, ठीक है बाबा। दूसर ताबीज तो हम चल फिर बाबा। ल खुश, सब ठीक रहे। बाबा पालागी। खुश रह, खुश रह, खुश रह। और? और ठीक बा बाबा, इके समस्या बा। का समस्या बा बच्ची? बकरी हम लियाए रहे खरीद के और दूध उध खूब देत रहे। अच्छा। ओके 80 रुपये पउआ के बेचत रहे। दुधवा? दुधवा। अच्छा, हाँ। तो ऐसन बात है, दोनों बेलवा में 2-2.5 लीटर हचक के देत रही। अच्छा, तब समस्या बतावा, का हौ समस्या? बाबा, समस्या एक्कै चीज है। हाँ, का समस्या है? समस्या यही चीज है कि जब से बकरी 3 दिन से धारन बजावता। दूध ना देता? नाहीं बाबा। अच्छा, रुका, देखत ही तब। देखा बाबा तनी। चल माता जी, देखो इतनी बेर से माता तोहरे द्वार पर आया हो लड़किया, समस्या जैसे आए वैसे दूर करा माता जी। जय भवानी। जय माता। ये माता जी देखो, कल्याण करब बच्चा तोहरे द्वार पर आए हो माता जी, देखो द्वार पर तोहरे माता जी। जय। का रे, तोके का होइ गया? अरे, तोके का होइ गया? ते यही खेलत बा हो। शांत रहो, शांत रहो, रुका रहो। जय माता जी, देखो इतनी माता जी, हे माई देवा डिहवारिन माई, हे देवी देवता की जय, जय, जौन कुछ होई भाग जाए। जय माता जी, जय। ये माई, हे माई, देखो, बस। जय माता जी, जय, जय देवा डिहवारिन। जय माता। जय। रुका रहा। जय माई दिखो। अरे अमवा से डरिया हो लैला, पिपरा से जनेउआ, लड्डू और लवंगिया लैला, लैला हो महतारी, आयल बा तोहरे दुआरी, देखा हो महतारी। के हया तू? आय? तोहे का चाहे? पान प्रसाद, तोहार जवन कुछ होए बतावा, तोहे देब। पीछे ना हटब, लेकिन आवा, डट के बोला, के हया तू? कुछ बोलबा? ना बोलबा? अच्छा, मैं बोलबा। चला माई, देखो इतनी बेर से विंध्यवासिनी वाली माई, हे माता, देखो तू माई दा पारी तू के कल्याण करे। चला। अरे माई हो, देखा तोहरे दुआरी पर आयल बाटै हो, एगो बाटै हो ना। हम त कहत बाटी माई, एकर समस्या दूर कर। ए माता देखो माई, हे डिह बाबा डिहराई माई, हे बजरंग बली, देखा तू इदा परी का समस्या दूर कर। तोहरे द्वार पर आए बा माता। जय श्री राम। के हा हो? कुछ बोलबा? ना बोलबा? हाँ? ना बोलबा? तोहे एक्के गोड़े पे खड़ा कराई बहे, बस सही होइ जाबे। ऐसे ना सुनबा तू, ना सुनबा? त ऐसे ना मनबे अब, देख ऐसे मनबे अब। चल ऐसे मनबे। देवी की ना चना चबैबी की नहीं रे ना, देवी के ना हो ना, देवी के ना। आइल बाटै बला करिया देखा तू ही हो ना। आइल बाटै तोहरे ना नोरिया बला करिया। देखो इतनी चबाई ले। अरे हमके चबाई लेबे? नाही, चनवा चबाई ले। चनवा चबाई लेबे? चनवा, चनवा। चनवा तोहे देब, टेंशन तू मत ले। चनवा। फूटे न एक तो से। कै साल को ओझा है? हम 35 साल से ओझाई करत हई। एक चीज पूछी, बताए लेबे? बिल्कुल बताए ले। महुआ केथा होत है? अरे महुआ उ जवन कुचात है, कुचाए के बाद जवन मन कोइया निकरत है, कोइया कुसली के हउए महुआ। अच्छा, त मान ये 35 साल खाए तो। अरे बिल्कुल मानबे, कैसे ना मानबे? चले महुआ देवी, महुआरिन माई की दा परी एक हड़िया, एक कलसा देवी देखू, एक दा परी दूर कर दे समस्या, बड़ी परेशान बा। चला महतारी, हे माता। अरे बान्हि के आवा माई हो, पयरिया धइ के आवा हो, देखा ना देवी आई हो देवी आई। संकट में ना अइबू महतारी, तब कब तू अइबू हो ना महतारी। संकट में आवा महतारी, अरे बिलकई तोहरई हो बिलकरिया, अरे बिलकई हो तोहरई बिलकरिया। चल देवी माता की, चल देवी माता की, देखो देवी से समस्या दूर कर। की है ते? ये गट्टवा देख के दे मुँह में भाई। अब आ जाओ, भाई, दिखा दे। रुका रे ससुर। का बाबा, काहे मारत है यार? आराम होई ना। केथा के? अबे खेलत रहा ससुर, अबे अवघड़ भरा भाई, कथा केथा के। अरे बाबा, हम तो सोचत रहे चली हम अपन बोकरी बच्चा दूरे बांधिन, हमार दूध सबेरे ना बेचाई पाई। चलो अच्छा, जा। ते भाई गजब मिलेन हमें। तोहरे जैसन रहे त हमार बोकरियो चली जा, 80 रुपये पौवा दूध बेचत रहे बाबा। जा, जा, जा। देखावे आए रहे। हम तो आए रहे बाबा, था बोकरी लेके अपन, अब तू तो कहा था ऐसे तैसे, तो हम का करी? चल अच्छा, जो अब ठीक हो गया। तोहरे लगे हम जान गए कि ऐसन है, वो था झमेला, हम अइबे न करब। हाँ, जा, जो निकल जो, निकल जो।